भगवान, जब से हमार बियाह भवा, तब से काम करत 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 हाथे के हमरे रेखा मिटि जाती बाटे। आ हमार सबके मनसेधू कमाई कमाई देत है, तबो हमहिन सबके टहल बूत करे के पड़त बाटे। बड़की जिज्जी है, न कौनो टहल बूत करे, न कुछो नहीं, चली जइहें बहरे, बहरे टहल कइ लेइहें, होई गवा। आ उनके खर्चा, उनके लड़कियन के खर्चा उठावे हमार सबके मनसेधू। आ ऊपर से मजा मारत यहाँ बस खाली। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले। का हो दखिनहा, काहे बहुत उदास खड़ी बाटू? बर्तन ऐसे परा बाटे, खड़ी बाटू मुँह टेढ़ करे। का करी, हमार सबके तो किस्मत ही फूट गई बाटे। अउ काहे दखिनहा? अरे ललका, जानत नहीं बाटू, बूढ़ा नहीं के मर मरत ही मोटका जिज्जी का। आ काम बूत हम तू करी घरे बने के, अब अपन सबके मनसेधू कमाई के देबो करे, खाली खाई लेत यहाँ बस नहीं के नहीं। हम तो बिया ये ही काम करत करत, का करी नहीं हम घर दुआर छोड़ के चली जाई। आ उनके दुनो लड़कियों को खर्चा उठावे, आ मोटको जिज्जी खर्चा उठावे, हमार सबके मनसेधू कितना कमाए। अरे दखिनहा, कहा तो सही है। अरे दखिनहा, उदास जिन हुआ। एक आइडिया बाटे इनसे पीछा छुड़ावे का। अउ का ललका? अरे जानती है दखिनहा, इनका सबका नीक नीक खाना पानी बंद कर दिए हुए, जब ना बनाई दे, तो अपने भाग जाएंगे सबके हो। अरे ललका, अब बूढ़ा देखिए तब का कहिए? अब बूढ़ा का कहिए का? बूढ़ा नीक नीक खाए खोद के चुप रहा, नहीं तू ये रूख सूख खा, नहीं जा, नहीं सबके साथे तू। अरे ललका, दिमाग अच्छा लगाए बाटू। अरे दखिनहा, जान तो ये बाटू कि बूढ़ा उस तरह जइहे ना, इनका सबका अलग होए ना नहीं है। इस तरह गत करे हुए तो अपने अलग हो जइहे। अरे तो ललका, चला कल से इनके सबके खाना पानी बंद करा जाए। नीक नीक अपने सब खातिर बने खा ले, इनके सबके हुए सूख रूख रोटी सोटी दे दे हुए। अरे दखिनहा, आपन सबके मनसेधू कमाता है, अपने सब खातिर कि इनके सब खातिर? अपने सबको नीक नीक बना खा ले, इनके सब खातिर सूख रूख रोटी दे दे हुए। जानू दखिनहा, जैसे ना कही वैसे ना करू। जो समोसा वमोसा चिकन उकन बना है, एका ऐसे ढाक के धर दिया, अपना तुम लोग खाए हुए। ठीक है ललका, जैसन कहबो वैसन करबै हम। दुलहिन, ए दुलहिन, खाना निकाल दे तू भैया, बहुत जोर भूख लागी है। अरे अम्मा, खाना बन गया है, खाना निकाला तई, बैठा। बैठा बिटिया, तुहू भूखान होबो, तुहू खा लिया हमरे साथे, बैठा। हाँ दादी, हमरो भूख लाग बाटे। ले अम्मा खा। अरे दुलहिन, हमरे नतिनियन का खाना दे दे भैया, उन्होंने भूखानी है। अरे अम्मा रुक जा, देत ही, खाना ला तुहू दू जनी खा। अब का लखतिया खा तू नहीं दुनो जनी। अले चाची, ई तो संझा क खाना आता है हमका दे बात। बासी बासी चकपैता दे या रोटी। हाँ? ई का बा दुलहिन, तू दे बाटू का देलन का? का दुलहिन, जब चिकन बना है, अंडा बना है, चावल पूरी सब बनी है, तो गदेलन का काहे बरे तू सकपैता रोटी दे बाटू वो बासी? अरे अम्मा, इतना का उठे दिया है? ये तो कहाँ सकपैता रोटी दे ना, इहो ना देत है। अब दिन रात हमार सबका मनसेधू खड़त है, हमरे सब खातिर, इनके सब खातिर नहीं। न कोनो टहल करे, न बोल करे का। कामो हमसे करी, हमसे चार बातें सुनी। अरे दुलहिन, अब आपन मुंह बंद कर लिया। अब एको सब अगर मोटका दुलहिन के बोलू ना, तो हमसे बुरा केहू होई ना। अब जितना हमार मोटकी पतोहिया कह जाई, उतना तू सब का कह जाबू। अब बतावा, हमार मोटकी पतोहिया काम नहीं करी तोरे सबके खातिर। अब का कह दे हमरे सब खातिर? ये तो कहा रात दिन कमाई के इनका सबका खवावत है, ये बहुत बात है। अब इनके सब खातिर हमरे खाना पानी नहीं बाटे। अब आपा आपे कमाए खाए। अरे दुलहिन, हमका तोहार खाना नहीं खाए के बाटे। जे हमार नतनी से ना पूछे, ओकरे से हम खाना खाबे। हमका ना चाहिए तोहार खाना वाना। हे भगवान, हमरे ताई ससुर अम्मा भूखी रह गई हैं। हे भगवान, सासू अम्मा हमरे कितना हमका मार मारा थी, हमरे दोनों बिटियन का हम होगा। लेकिन एक चीज का हमका दुख बाटे कि आज हमरे ससुर अम्मा भूखी रह गई हैं, हमरे सब ताई। अरे सासू अम्मा, तोहका तो खाना मिला तो काहे तू परेशान यहाँ? ज्यादा शौक लागल बा मर्दा साथे जाए के, तो जा, जा यहाँ हुआ ठोकर खाबो तो समझ में आए। अरे दुलहिन, जा तो आइए अपने मोटका पतोहिया के साथे, चाहे भूखी रही, चाहे जैसे रही, तोहका का करे के है? अब जा अपने मोटका पतोहिया के साथे, तोहरे साथे ना रहब हम। हाँ, तो जा तू नहीं के सुनावा दिया तू। चल रिंकी पिंकी, चला जल्दी जल्दी। अले अम्मा, कहाँ चलबू? अरे बिटिया, ये घरे वाले से बहुत दूर, बहुत दूर हम चले चाहत ही। अरे ललका, हम तो सोचत रहे मोटका जिज्जी हरे के बहुत गत करे होए तब जइहे, लेकिन इतने दिन के ई गत करे सब चला जात हैं घर छोड़ के। अरे दखिनहा, तोहका कहत तो रहे ही, यही तरह करा जाए तो अपना घर छोड़ के भाग जइहे। देखो, भगावे के जरूरते नहीं पड़ी, सब अपने भाग जात हैं। अरे मोटका पतोहिया, जिन जा, जिन जा भैया। अरे दुलहिन, हमका के पूछे भी? अरे दुलहिन, जिन जा। अरे अम्मा, हमका जाइन का होए, हम केहू के ऊपर बोझ नहीं बना चाहित। हम सब बात सुन ली नहीं, कैसे कैसे सब हमका, हमारे बिटियन का बोला भी रही। अरे मोरे मोटका पतोहिया, हमहू इनके सबके साथे ना रहबे, हमहू तोरे साथे चलबे। देखो दखिनहा, उनका निकाले तो बूढ़ा अपने आप ही चली जाती हैं। हाँ हो ललका, बहुत बढ़िया आइडिया लगाऊ तू तो। आ एक तीर से दुइ निशाना मारू। अब उन्हीं के साथे साथे बूढ़ो के छुट्टी मिल गई। अब आराम से अपन नीक नीक बने बने खा, केहू के टेंशन ना है। अरे अम्मा, तू हमरे साथे साथे कहाँ कहाँ भटकबू? अरे मोटका पतोहिया, हमरा अब ना, हम तोरे साथे चलबै, चाहे जहाँ जहाँ लई चलबू तहाँ तहाँ चलबै। अरे अम्मा, चला फिर, जैसे हमसे होई वैसे करबै। अम्मी, अम्मी, हमके भूख लाग बा। अरे बिटिया, तोरे भूख लागी है, हम जात है, केहू के यहाँ काम बूत मिले तो हम खाना वाना लेके अउबे। और दादी के दुनों जनी परेशान जिन करो, अपन अपन कॉपी ले लो, बैठ के पढ़ो। ठीक है अम्मा, हम दादी के ना परेशान करबै। हे भगवान, हमरे मोटका पतोहिया कितना परेशानी है भगवान। ठीक है अम्मा, रिंकी पिंकी के देखो, हम जात है, देखी काम बूत मिले तो खाना वाना लेके अउबे। ठीक है मोटका पतोहिया, जा। अरे प्रधानिन, निकरबू कि नाही? तोहार सब जनी तो सजे बजे नाय चुकबे आवत बाटे। आ न जनी केतना लाली लिपस्टिक लगावती बाटू। अरे 10 मिनट और रुक जा, बस हम आ गए। आ 10 मिनट के अंदर अंदर ना आबू तो हम चला जाबे। तुहिन का घुमावे अकेल के नाय बाटे हमका, हमका प्रधानी को काम देखे के बा। ले बहुत हलबुलाना, आ गए। आई गयो तो चला जल्दी जल्दी। अरे हो, हम तो अपन पर्स ही भुला गए, रुक जा, घर से लेते चली। दत्त तोरी की छिनारी कई, मेहररुए के नखरे बहुत भारी रहत है। जा जल्दी लइके आवा। अच्छा निकुरा ना फूले, लइके आई गए, चला। ए प्रधान से कही, कई जान प्रधान हमका काम वाम दें दे। अरे प्रधानी, कौनो काम होए तो हमका दे दे। अरे दुलहिन, काम तो नाई रहा ने, लेकिन तोका हम काम देब जरूर। केके मेहरारू अहू तू? अरे प्रधानी, हम बनवारी के मेहरारू अही। अरे दुलहिन, बनवारी तो बहुत नीक मनई रहन, जौन कहा तुरंते बेचारू करत रहन है। जानो दुलहिन, अबे हम कतौ जात ही, सब काम बूत कइ लेबू, हम जात ही, लौट के आवत ही अबहीं। कहत रहे प्रधानी, हमारे दुनो बिटिवे, हमरे बूढ़ा, काल से भूखी हैं, हमरे घर वाले हमका सबका निकाल देहे हैं, कुछ पैसा होत तो हमका नगद दे देतू। अरे दुलहिन, काहे, कहाँ हिचकिचात यहाँ? हम तोका देत ही पैसा, जा अपने लड़के बच्चा, अपने बूढ़ा के बनाओ खवाओ। लिया दुलहिन, ले जा 3000 रुपया, जा अपने बूढ़ा रे का, अपने लड़किन के बनाओ खवावा। ठीक है प्रधानी, हम तो जानत रहे हमार केहू न मदद करे, लेकिन प्रधानी हमार मदद कर देही। अरे अम्मा, लखत का है, खाए लिया। अरे दुलहिन, लखत ना यही, हम सोचत ही काम बूत पाऊ कि नहीं पाऊ। अरे अम्मा, प्रधान से मांगे ही काम, प्रधान से ये काम मिला बाटे, और नहीं तो हमका पैसा देहन, कहन कि जा अपने लड़कन के, अपने बूढ़ा के कुछ बने खवाए दिया। अरे दुलहिन, हमहिन के सब निकाल दिए है का? तू खाए लिए, तू काहे लखतिया है? अरे अम्मा, तू पहले खाए लिए तो हम खाए लेबै। अरे अम्मा, चाचा का फोन आवत बाटे। अरे बिटिया, उठाए लिया, उठाए के बतलाए लिया, कुछ बताओ, बताओ जिन, नहीं उन्हों सब परेशान हो जाएंगे। ठीक है अम्मा, हम कुछ बताउब ना। हेलो, हाँ चाचा, हाँ सब भले हैं, सब हमारे सब भले हैं, खाना खात ही हम सबको। ठीक है चाचा। अरे दुलहिन, काहे बतावे ना दिहो, रोक दिहो। अरे अम्मा, हम ये चाहित है कि वो सब खाए कमाए, खुशी रहे, हमरे ताई काहे बरे झगड़ा लड़ाई करे। अरे बड़के भैया, इतना दिन बाद गाँव आवा गवा, कितना नीक लागत बाटे खेत वोत देखइ मा। हाँ हो, गाँव गाँव आटे, शहर शहर आटे। चला बा, चला जाए जल्दी जल्दी, अम्मा हरे से मिला जाए ना, अपने भतीजिन से मिला जाए, भौजी हरे से। ढेर दिन होई के बाद देखे अम्मा हरे का। कहो काका, कहाँ जात बाटा? कतौ ना हो, जात रहे खेत देखे। कब तू आई गया? अरे काका, अबे तो हम अउते यही। अरे काका, हमरे अम्मा हरे, हमार भतीजिया हरे, सब भले हैं। का हो, तोका कुछ पता ना आया है का? अरे काका, हमका का पता बाटे? अरे हो, तोहर मेहररुआ तो तोका बताए होइहैं। नाही काका, हमार मेहररुआ तो हमका सबका कुछ ना बताई। आज तोहार दू जने के मेहरारू तोहरे अम्मा से, तोहरे भौजी से इतना लड़त ही रही ही, उन्हन बेचारी गदेलिन का सूखे खाना दें, खानवा ही ना देती रही ही, अपने घरे से निकार दिही, उन्हन बेचारिन पता नहीं कहाँ बाटी, कहाँ नाही। आ इनका सबका ई मजाल कि हमरे भौजाई हमरे महतारी के निकार दिही। आज इनका सब जने घरे पहुँचब तो हम बताउब। अरे बहिना, जब से सुने ही आवत है, तब से हम बहुत खुशी है, बहुत खुशी है। अरे ललका, हमरा तो मना में ऐसे जैसे ऊ हौलत बाटे, कब आ जइहैं, कब आ जइहैं। आ गया दुनो जने। आ कब से हम सब तो आरती थाल सजाए के लखत बाटे, आ बउआ, आ बउआ। बुरा है, भला है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। अरे दखिनहवा, अम्मा अरे भौजी अरे कहाँ बाटी, देखात नाहीं बाटी? अरे मोरी माई, बूढ़ा अरे तो हइये ना, उनका सबके घर से निकाल दे आई। अब का बताई हम? अरे दुनो जनी बतावत या कि नाही, अम्मा अरे भौजी अरे कहाँ बाटी? आय, अम्मा अरे खेते उते गए होइहैं, और कहाँ गई हैं? झूठ जिन बोलू हमसे, नाही हमसे बेकार मनई पउबू ना। अरे काहे हम झूठ बोलबे? बताबू दुनो जनी, अब दुनो जनी के मार गिरे ना, तब बताबू कहाँ बाटी भौजी अरे अम्मा अरे। अरे छोड़ दे हमका, छोड़ दे हमका। बताओ तो, बताओ तो, अम्मा अरे कहाँ बाटी? इतना सीधी सादी भौजाई हमार, अब भौजाई का, हमरे भतीजनी का, हमरे महतारी का घरे से बेघर कइ दू दुनो जनी। अब दुनो जनी चल के ही लगते अम्मा भौजी से माफी मांगा, नहीं दुनो जनी के बहियाउब, जा अपने अपने नैहरे वहीं रहा। माफी मांग, मांग जल्दी हमरे अम्मा और भौजी से। नहीं दुनो जनी तो अबे कम्मई मारे ही, अबे जरूर मारब फिर, कि तो जल्दी माफी मांग ली अम्मा और भौजी से। मोटका जीजी, हमका माफ कइ द्या। अरे देवर बबुआ, ई का करत बाटा तू? अरे काहे बे मारत बाटा? ये तोका हम सहूर सिखाए ही कि मेहरारू को अपने मारा करिया? अरे सासू अम्मा, अरे मोटका जीजी, दुनो जनी हमका सबका माफ कइ दिया। चला घरे। अरे दुल्हन, इन चला घरे, इनका मेरे को अपने गलती का एहसास होइ गवा। चला, चलिए अब घरे।